हेलो। हाँ। सुनत है काल तू बुकाकी परदेस से आवत है। हाँ, आवत है। का भय, कौनो डिमांड आए का तहार? हाँ, कहत रहे हमें तनकी अच्छी अच्छी साड़ी लेहे आया खूब। ठीक है हो, लेत आइब, और कुछ ना ने? अब और माई क लेहे आया अपने। अरे, हम तो माई क भुलाबे न करब, तू बतइबू तब लेके आइब का? अरे नाही, हमके अम्मा को ले लिहे ना सड़िया। ले लेब, ले लेब। अरे करवा चौथ आवत, दीदियो को ले लिहे। अरे एकदम ले लेब हो, हम तो दीदी के भुलाई गए रहे, जना तू याद तो दिलाई दहू। चला ठीक हो, का कहत रहे, हमारे सड़िया अच्छी अच्छी ले लिया, वीडियो मतलब फोटो भेज दिया बनाई के। चला ठीक हो, ठीक हो, रखा। ठीक हो। ठीक। रखा, बाय। बाय। बेटवा कहे रहा आज आवइ के, 4 बजे जात, अबइ आए नाय, पता नाय गाड़ी ओड़ी लेट बा, का बात हौ, फोनवो नाय केहेन। माई। आइ गे बेटवा हमार, हे या लाल आइ गएन। और कैसे हौ? खुश रहा भैया, खुश रहा। अरे माई, उ का हौ ना? हाँ, हाँ। गड़िया 2 घंटा लेट रही। हाँ, तबई कहे कि इतना टाइम होइ गया, अबे तक भैया पहुँचे ना है। हाँ, एको दा फोनवो ना करू। का करी बेटवा, हमहू अगोरतई रहे है, फोनवा लेके छोटका बेटउआ तो चला गो हरिये। हम कहत रहे माई ने। हाँ। तू तो कुछ बतइबे ना करू, मेहरारू हमें कुल याद दिलाएस। हाँ। हाँ, कि तनिका कुछ लेत है, तो हम यही कहत रहे ना। हाँ। हम ढेर होई ना पाएस, लेकिन तबो। अच्छा। हाँ, एक देखा, तोहई साड़ी लेके आए है। अच्छा। हाँ, ले, एक साड़ी तोहार हौ। अच्छा, अच्छा। हाँ, और मलकिनिया त कह रही दो तीन ठम्मे लेता, हाँ। लेकिन लियाई ना पाए, एक ओकर हौ। अच्छा, अच्छा। हाँ, हमरे मलकिनिया के। हाँ, हाँ, जानत है। और एक बात सुना। हाँ, हाँ। हमरे ध्यान में आए और बतइबो करेस कि अच्छा। करवा चौथ आवे त एक दीदी के लेता है। अच्छा, अच्छा। हाँ, दीदियो के जाए। ठीक हो? हाँ। ई देखा दीदी के साड़ी हो। ठीक ठाक है कि ना, देख ले। सड़िया ठीक है बे। ठीक हो ना? हाँ। हाँ। और जवन कुल एम्मा बा, देखा सिंगारे पटारे के सामान, कुल चीज एम्मा बा। हाँ, हाँ। ठीक हो? तोरे मलकिनिया के बहुत बढ़िया साड़ी बा। अरे तो मलकिनिया, अब जानत हो, नए जमाना का ओकर कुछ त अलग तो होए के चाही। हाँ, हाँ, हाँ। अब तू मान लो उमर समय के हिसाब से पहने के चाहे माई साड़ी ओड़ी। हाँ, हाँ। तबे निको लागत है। हाँ, तब का। हाँ। अब मान ले, होई गऊ तू 50 के, पहने डाली, पहने अब दुल्हनी वाले जमे। ना। तब यही बिदा माई कुछ समझ सोच के लेके आए, ठीक हो? हाँ। हला अम्मा धई दे। ठीक हो बेटवा, हम धई ले, तू चला पानी ओनी पिए, दुल्हन बाटिन। ठीक हो माई, ठीक। हाँ, जा, जा पानी ओनी पिया। दुल्हन हईन देइहीं। ए ना बदमाशऊ दुल्हन के ना भुलइहीं। अरे भाई, अपने दुल्हन कैसे भुलाए? सबके भले भुलाई जइहीं। देब इनके दुल्हन के। चलत हई कुल उठाए के धई लेबै, बिटिया के अपने देबै, देब इनके दुल्हन के। करवा चौथ आवत अपने बिटिया के पठाइब, इनके दुल्हन के हिस्सा लगाए के लेके आई हैं। हिस्सा लगाए के लिए आए हैं, लुगाठ देब। सिंगार पटार के जितना सामान आए, कुल अपने बिटिया के देब। एक न देब उन्हें। पतोहू रानी के अपने एक न देबै। का वो देखत हई, का वो एमा बा? कुल लई चलत हई, धई देबै चुमार के। करवा चौथी के अपने बिटिया के पठाई। अरे माई, एके नाय भुलानिन, फोन कई दिन हमें साड़ी लेत आवा, देब साड़ी तोहें, देब साड़ी तोहें, तू पहिरू साड़ी। लिया आई के हम धई देत हई पेटी में, अपने बिटिया के देबै। आई हैं साड़ी लेबै, सिंगार लेबै। हम कहे होइत त ना लियउतन साड़ी, तब इनके खियालन होत। भले बताई दिहिन कि लेत आवा। ई आई बाटे हमरे बिटिया के, चला, ई तो हमरे बिटिया भैया ले है। इहे आई माई बिना दुलहिन पतोहू रानी के केतनी स्टैंडर्ड हम देबे ना, हम अपने बिटिया के पठाई। भले बताई देहे रहू, आई गई साड़ी। ई तो भाई हम बूढ़ पुरनिया है, हमें भी ना आएगा। एक कौन देब? एमा सिंगार पटार पैसे रहा दे, देब ना केहू के। साड़ी पहिरे ही। चला, आज तो बा हमरे हथवा में न देब तोहें साड़ी पहिरू। अब ये देखबे न करिहीं, जनबे न करिहीं, मंगही कहाँ से हमसे? हमरे ओन कहाँ रह गयन, अबे आयन नाय। का हो? का हो? अबहिन खुश होई गऊ, आई गए ना? कहाँ ना खुश है, लेकिन रोज जान खाए रहत रहू, कहिया आवत है, कहिया आवत है। हाँ, अब आई गए, होई गए ना मन के? हाँ, मन के तो होई गए, का कि लखत लखत हमार आँख खोड़ियाई जात रहा। हाँ, काहे ना खोड़राई जाए, हर मेहरारू खोड़रात है। हाँ। बैठा, हम जैसे पानी नहीं लेके आवत है। नाही, रहे दे, वहीं आए कुछ। नाही, रुका, लेके आवत है। पगलान हो, बैठा। हाँ। अबहीं आए है ना, उतरे बसिया से पहिले पनिया त पिए है। हाँ, सड़िया उड़िया कहाँ रखा? हम जानत रहे तोहार दिमाग खाली वही बा, हमरे तनिको ना बा। कर कुशल से रहा कि ना रहा, बुखार उखार आए रहा, कैसे रहा, ई ना, खाली हमार सड़िया कहाँ रख दिए, हे रख दिए, वहू रख दिए। अच्छा, मतलब हम सड़िया कहे रहे, हमार सड़िया हमार ख्वाहिश रहा, हम लेके अइबो ना किया तू। हाँ, ख्वाहिश रहा, हमरो ख्वाहिश रहा। हाँ। अरे हाल चाल तो रोजे फोन में लेत हई है, कहाँ रखे का पूछत है, बताइबा? इतना तेज का बोलत हो? एकर मान तू लेके आए ना है यार। नाही, लेके आए है। अच्छा। हाँ, माई रखे बा। या तो मांग ले जाए के माई से, नहीं तो वहाँ माई हमार हो, प्यारी माई, वहाँ अपने मन से देबे करे। हाँ, तोहर प्यारी माई, सही बात, अब्बे देबे करिहे। काहे न दे? कबो आज तक तुम्हें कौनो कमी देहेस हमार माई? बहुत कमी देथिन, बताई तबै। मुँह जिन चुंगोरा कहत है फालतू। मुँह जिन चुंगोरा। हाँ, चल आवा घरे में। चलो ठीक हो, चला। हाँ। आई हन दहकरान हन। अरे बिटिया, तनिको टेंशन जिन लेहू। हाँ तोहरे माई। व्यवस्था में बाटी हम। ठीक हो माई। हाँ, तोहार भैया साड़ी लियाए रहेन, उहउ धरे हई है। तोरे भाभी के लियाए रहेन, हमें लियाए रहेन, तोहे लियाए रहेन। तीनों उठा के धई देई, तोहे पठाई। ठीक हो माई, भले माई हमार तीनों साड़ी धई देई, बहुत कलूटी, बहुत हमें देख के जरत है। हाँ बिटिया। हाँ, भले रखे है, हमें भेज दिही तीनों। अरे बिटिया, बिल्कुल तू चिंता जिन किहू एकदम। बिटिया, इतना जान लिहू कि जब तक हम जियब, तोहे केथौ कमी न होए देब, गहना गुरिया, कपड़ा लत्ता, हम कौनो चीज कमी न होए देब। ए माई, हमें के सोने के लाकिट भेज दी। चला ठीक है, उहो इंतजाम हम करब। चला बिटिया, टेंशन जिन ला। ठीक हो माई, बड़के भैया के लग भेजी। ठीक हो, ठीक हो। ठीक हो। करवा चौथ निचकाए दे, हम लकिटियो बनवाए ले, भैया के लग भेज दे। चलत हई अपने अम्मा से पूछित है, हमार ओन साड़ी लेके आए हैं, देखी कैसन बा साड़ी। हे अम्मा। का दुल्हन? जौन सड़िया लेके आए हैं, देखावा हमार। साड़ी तोहे ना लियाए हैं। बतावत रहन है। काउ बताएन तोहसे? कहत रहन कि साड़ी लेके आई, माई क देहे है। बिना जरूरत के झगड़ा जिन भिड़ाई, बताई देत है। कैसन बिना जरूरत के काकी? ये तो कहे रहन तीन साड़ी खरीदे है, एक बहिनी के, एक तोका के माई के। तोहे बिना ना खरीदे हैं, बहिनी के खरीदे हैं हमें। मतलब तोही लोग के, मतलब उनकर मेन हऊ। मेन तो हबाई के है भाई, महतारी है तो मेन नाई है। तो हम ना आई रहे कुछ? तू हऊ, चला आगे पीछे लिहू ना। अच्छा, आगे पीछे लग, तो लोग हीरोइन बना, हम का कहिया त नई नौसर है, हमें पुरान साड़ी पहिनई है। नहीं, अब साड़ी लेके दे के पहुँचाए रहेन, तब से तोहे फिर से साड़ी चाहे ही लागे। तू बुढ़ना ज्यादा ही बोलत हऊ, दिमाग हमार खराब होता। तो का होत खराब, मरबू का? न मारब न त का कि हमार सड़िया न देबू तू? नहीं, न देब। बोलाई का, झूठ बोलत रहन का ओन? बोलावा चाहे न बोलावा, लेकिन हम साड़ी न देब, हम अपने बिटिया के पछे भगवान करे ऐसन सास केहू के न दे, जैसन तू बाटू। भगवान करे ऐसन पतोह केहू के न दे। मतलब बिटिया के उठा उठा ले जाइए देंगे। तो का भा देब त? हमहू केहू के बिटिया है। अच्छा बतावा, सुनो एहर करा। हाँ। तोहरे सड़िया दे देबे बिटियवा के, तोहार महतरिया, तोहार बहिनिया, तोहार भौजइया जब तोहे देत हिन, तो ऐसे तुहू भौजइया हो, तोहरे दे देब त का होइ जाए? अच्छा, भौजइया के मान ना आवत, हमार माई हमें अलग से खरीद के भेजत है। अलग से जानू? खरीद के भेजत है। तो तोहरे आई रही, तोहरे चली जाए, ना आई रही लेकिन। ना आई में। तू ज्यादा कुतुर कुतुर बोलत हऊ। अब उनसे हम कही था ना कि उन्हों नदी गाड़ू ऐसे बटबे करन ना, माइक पिए चला आवत हन। वाह भाई वाह। वाह भाई वाह। तोहई पैदा करके इतना बड़ा केहे रहू, माइक लगे नहीं आई है। वाह। आज उनका टकला फोरी था, देखा। आ गया अब तू उन्हें लिखाई लो। नहीं, तू का कहिया तर पैदा कर मन तब का कर हमें बिया के लेके आए रहू है। बिया के लिए आए रहे, पहले हमें देखी तब तोहई देखी। अच्छा, तो देखे तोहू के, लेकिन हमहू के देखे ना। हम तो ई नाई कह रहे कि मतलब एक जने के लेके आए, हम तो कह रहे तीनों जने के। हाँ, तब आगे पीछे आए तोहू के ना। हाँ, आगे पीछे आए, आगे पीछे आए, खाली हे करा तू। तब का, हरदम तोहे साड़ी लेहे खड़ा रहे, तब जाए के जनमही के मेहरारू हऊ। मेहरारू हऊ। जैसे करे हइन अपने सास के साथे, वैसे हमरे साथे करत हइन। का भा करत है? का भा? तार ससुई ऐसे करे रही का, जब तू हमरे साथ करत हो? अरे बहिनी, हमसे ज्यादा बहस जिन करा, हट के चली जा। हम बहस करे भरे के ना खाली है। हमें काम धंधा करे के बा, तू हमसे बहस करबू ना, हमार बहुते दिमाग खराब होत है। शर्म ना लागत हो, माइक चढ़ाए चढ़ाए काकी लुगा लत्ता लेत हइन, उन्हों काव कही, कुछ कहे कहवा के ना बा, ननद हइन कि ननद पोछ। सुना, सुना, हमें जवन कहू कहू, हमरे बिटिया के कहू ना, तो जबान खींच ले। जैसे मिर्चा लागत ना, वैसे हमहू के बिटिया है। तो है केहू के बिटिया है। केहू के बिटिया है न, तो वही तोहार महतारी तो जोगही ना, तू हमरे बिटिया के लगे चढ़ के जिन जाओ। अबे मुँह खुलि जात है ना, तो बहुत घौघियात हू। तनकिस मुँह का के रचकिस खुलि जात केहू के सामने। जिंदगी भर नैहरे के जरी पाक रहू है, यहीं आइ गऊ, नई आँखें काजर दइ लिहू। जैसे तू सास मरते काकी तोहर राज लौटि गे। हमार राज लौटि गे? नाहीं त हम तो तोहरी के नैहरे के ना टूटी रही। नाहीं, ना टूटी रहू। कुल हमें अम्मा बतावत रहीन, दादी। का दादी बताई? हाँ, दादी हमें कुल बतावत रहीन, कहिन पहिले यहीं आवत रही बहिनी, हमें झगड़ा करते खाना पीना ना देत रही, जैसन तू नंगिन रहो, वैसन केहू के पतोह नंगिन न होइहैं। तू आज हमार तरफ। तू हमार माई बने चाहत हू का? तू हमार माई बनत हो, मतलब माई हो तो सास हो, सास के नाहीं रहा, माई जिन बना। हाँ, सास है, सास के नाहीं है। तब ला साड़ी पहिरबू? नहीं। हम तोहरे मुँहे न लागब, तू हट के हमरे लगे चली जाओ, हमें काम करे के बा। हम जात हई। तोरे नाम खलिहर ना है जानू, लइके अपन साड़ी आग लगा जाए, हमें साड़ी हमें खुदे नहीं घेरे से आए। तनको टेंशन जिन ला, हमरे एक से एक साड़ी आवत हिन। हाँ, जब ऐसे भरी जरी रही हो तू ना, झगड़ा ना कर, नहीं। बोलबे न कर। तू नहीं, बेटवा के उठा उठा कुल साड़ी अपने बिटिया के थमाए दे, आए हैं जरी पाक हई। का भा बिटिया के दे देता? का भा? ज्यादा जिन बोलू हमसे। बिटिया के दांजा हमरे करबो? तोहर बिटिया उथक परी है न? हाँ, हमार बिटिया इंद्र के परी है। देखे लायक होती कलूटा तब तो औरो बोलती। ला, अब तू झगड़ा करा ना, तू ले ले साड़ी। तोहे सोचत रहे आगे पीछे देब, लेकिन न देब। तू ले, ले। माई, तोहार खुदे जरा भरा। तू इतना हमार तोहार जरा भरा होता ना, तो हम पतोही के लुगा ना रख ले तू। भले रख ले, अपने बेटवा के कमाई रख ले। बेटवा के कमाई रख ले। ऐसे रख ले, ऐसे रख ले। तोहरे भाई बापे के होत लिए पहुँचाई दे पहिरिया। हथवा हटा लो ना, तोड़ दे हथवा धइ के। ठीक है ना बुढ़ू ना? ऐसे जरत सुलगत रहे, एकरे बिटिया कैसे जरत रहे? जरत बा तबे न बिटिया के लेत बाटे, पतोही के दई नावत बा। चलत ही काम धाम करब, एकर बुढ़िया के मुँहे काव लागी निचकट। हाँ मम्मी। हाँ बिटिया, कैसे बाटू? ठीक है मम्मी, का कियत हौ, और आपन बतावा? हमरा ठीक है बा बिटिया, और कैसे है तोहार बाल बच्चा हैं? ठीक है, अपन बताओ माई। हमरा ठीक बा बिटिया। हाँ। हाँ। अरे माई जानत ही न? हाँ, हाँ। हमरे यहाँ तीन ठो साड़ी लइके आए रहन। अच्छा। जौन हमार बुढ़िया नारद ना हो। हाँ, हाँ। इतनी नारद बा, कितना तोहें बताई। का भा बिटिया? अरे माई जानत ही न, एक ठे साड़ी हम्मे लाए रहन, एक ठे अपने माई बिदा लाए रहन। हाँ, हाँ। अउर एक ठे अपने बहिनी बिदा करवा चौथ के। अच्छा। लइके आए रहन, ओ करवा चौथ वाली साड़ी उन बिटिया के अपने देबो करिन, हमरो दइ दिहिन। अच्छा। वो अपनो जौन आ रहा, उन अपनो वाला दइ दिहिन। अरे बिटिया, जानू। जाए दे, देवइ दे। तू बिल्कुल टेंशन जिन लेहू। तोहई बिना तोहरे भैया के लेके हम साड़ी कपड़ा जब तक हम जियब तब तक गांजे रहब। तू बूढ़ा के लेके जिन चला, बूढ़ा चाहे जवन कराए। ठीक हो माई, लेकिन का कहियत रहे भैया और हमें वो भेज दी। का बिटिया? दुइ जोड़ा मीना भेज दू। अच्छा, अच्छा। और सिंगार पटार भेज दू, और का कहियत रहे, एक हमें काने मन के भेज दू सोने के। चला, हम कुल भेज देबै। तू तनिको बूढ़ा चाहे जवन कराए, उनके बारे में तनिको टेंशन तू जिन लेहू। जब तक हम जियब, तब तक तोहे कुल चीज गांजे रहब। हाँ माई। हाँ बिटिया। कहत है ना, जितना तू कहत हौ भेजइ के, कुल भेज दू, जौने हमरे बुढ़िया करिखा लग जाए, हमें मुँह देखावे लायक ना रहे बुढ़िया। चला बिटिया, कुल पहुँचाए देब, कुल जाए तोहार भैया लइके। हाँ, भैया के लइके भेज दू, और का कहियत रहे, तनी मिठाई उठाई निक के भेज दू हमें बिदा। ठीक है, ठीक है। वही साड़ी हम चोराए दू मिठाई उठाई। चला, ठीक है। हाँ, जने बुढ़िया देखा है ना, बहुत छछुन्नर बा हमार बुढ़िया, कितना तोहे बताई। हाँ। एक बात ई ध्यान जरूर रखू माई, हमरे भैया से कहि दू ना। अच्छा। कि का कहियत हम बुढ़िया के लगे जे रुकिहैं। अच्छा, अच्छा। हाँ, हमरे लगे डायरेक्ट हमरे रूमे में अइहैं लइके। चला, ठीक है। हाँ। रुकबो करा, रुकिहैं जिन। चला, ठीक है, तोहरे लगे जाइहैं। ऐसन जगह बियाह कइ दू माई, का बताई, हमें ई कुल देखे के परत है ना, बहुत टेंशन होत है। ठीक हो माई, खेत निराए के हो आवत हो, बुढ़िया रखत है, अब कहे के फोन झलत बाटे। जाए दे, रखा। ठीक है माई। बहिनिया घरे बड़ा दिन आए होई रहा, ये करवा चौथ अगर न परा होत, त हऊ मौका न मिलत। अरे भैया, कहाँ? बहिनी से तनी मिले जात रहे। अरे बैठा, पानी वानी पियत मिले बाद में। रच्ची मिल के आवे दे माता जी। अरे उ बीमार बा, चला बैठा। मिल के आवे दे। अरे ओकर छुआछूत के बीमारी पकड़े भाई, तू बैठा। जात है बहिनिया के लगे। बहिनिया से जिन मिले, बेराम बा। और बताओ हालचाल? और हाल चाल ठीक बा, अपन बतावा। हमरो कुल ठीक बा। तै झोला ओला उतार दा। नाही माता जी, रहे दे, कौनो दिक्कत ना बा, चलो। अरे ओजन बाटे, धै नहीं, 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 कौनो दिक्कत ना बाटे। अरे धै देता बाबू, हा झोलवा। रहे दे कहत है। तो झोलवा तो उतरही के बा, चली लेके आई। बहिनिया से मिले आई तब। बहिनिया से का मिले आई? हमरे लगा उतार दे झोलवा तब। बहिनिया के लगे जाई। 2 मिनट माता जी, बहिनी से मिल के हमें आवत खाली बस। बहिनिया के लगे जाए के नाहीं बे, जानत हा बेराम बा, इन्फेक्शन भा ओकरे। अरे पानी ओनी पीबे कि जात हा सीधे बहिनिया के लगे? माता जी, आप परेशान न हो, हम पानी वानी पी के आवत है। हमरी यहाँ त ना पिए है। पियास ना लाग बाटे, टेंशन पियास ना लाग तब पी पानी। अच्छा, लिया आवा, पी ले। ला भैया, पानी पी ले। लाओ माता जी, पी ले। अब चली बहिनी से मिल ले। एक बार कह दे, ओकर इन्फेक्शन भा, ओसे मिले उला जिन। कौनो बहुत बीहड़ बीमारी हुई अब का? हाँ, तबे मने करत हई ना, जवन सारा सामान हो दा हमें धई दे, बहिनी के तोहरे दे दे। चला, अच्छा, ठीक माता जी, हमरे बहिनी के तनी ध्यान से दे दो सामानवा। हम सास है, हमरे ऊपर विश्वास ना तो है? नाही, विश्वास बा माता जी। हाँ, तो भैया तू चला, सर सामान बा, हम दे देते। ठीक बा, चलत है। एनहू के हमरे ऊपर विश्वास ना आइबे। आयन बहिनिया के लगे सोझे भागत हैं। जे हमरे ऊपर तोहरे शंका बाटे, त हम एक्कौ न देब तोहरे बहिनिया के। कुल ले चलत हई, धई लेबै। बहिनिया के देत हैं। आ देखा, माई के लाकिट आई बन के। सोरहो सिंगार आइबे। देब त ना एक्कौ। वाह, कुल ले चलत हई, धरब अपने बिटिया के पठाई। एमा देखी का आउबे। आ बूढ़ा कम ना आए हैं, एक से एक साड़ी पठाए हैं बिटिया के। हम जिहा उ अपने बिटिया के देब, एक्कौ न देबेन है। आज के आज अपने हम बिटिया के भेज देब, ना ओकर भैवा ओसे फोन कइके बताए दे ना, त आए जिद्दी आए हमसे झगड़ा करे, कहे हमार दा, हमार भैया लियाए हैं। चलत हई दे दे, बेटवा लेके जाए दे है। ले जाए हमार बेटवा, दे के आवा जल्दी से। हे बेटवा। का माई? यहाँ आवा जल्दी से ता। इतना सज धज के कहाँ जात रहा हो? माई, जात ही बजारे, का भा? तोके टॉनिक कह रही लियावे के ना, लेत आई। बजारे रहत जाए के। काहे? इतना सर सामान धरे हई है। हाँ। ले जाए के ही लागे, मेरे बिटिया के दे के आवा। अच्छा, अच्छा। हाँ, दे के आवा। का का हौ? अरे साड़ी हउए, सिंगार पटार हउए, हमार मीठा हउए। अच्छा, अच्छा। का खोला था, रहे दे, इसे ले जा दे आवा, खोला अरे ओला हम कहे देख ले माई, कहाँ से मंगाई माई कुल? अरे बेटवा, ई कुल हम बजारे से लियाए, यही धरे रहे अपने नैहरे से लियाई के। अच्छा, ई नैहरे वाला हौ? हाँ, नैहरे से लिया के धर रहे, कुल बेटवा इसे दे आवा, का यहीं औना पौना लगावत है। ले दे आवा। उहे देखत रहे माई, दीदी कम त ना बा? दीदी कम ना आइबे, ले जा। अच्छा। हाँ। तब जात है, तब 1 घंटा में लौट के आवत है। 1 घंटा जात है, ओसे बोल बतिया ली है, इतनी जल्दी कैसे लौट अइबे? अरे माई, गए देहे आए तुरंत, बोलत बतिया तो बतिये बा। जा, अच्छा जा। ठीक हो, चली? चला। चला, हम जाई तनकी गाय कोर ओर नाई दे। चली बहिनिया के यहाँ पहुँचाए आई, बहिनियो हमार आशा देखत होए, भैवा हमार आवत होए। चला, एक्खे हियैं टांग लेई सरवा, नाई चलाहू में दिक्कत करे। माई कहा था ना, बोल बतियाइ लिहे। चला, पहुँचे के बाद जैसन समय रहे, वही हिसाब से करब। माई? का बेटवा, आइ गया का पहुँचाई के? अरे माई, आइ गए रे, 1 घंटा रुको रहे ते वहीं कहाँ खोई है? अरे बेटवा, तू गया, हम ही सोई गए। हाँ, हाँ। तो बा बिट्टी भले ना? बिट्टी बहुत भले बा, तोर बड़ी तारीफ करत रही। सड़िया उड़िया देखे से कुछ कहत रही? सड़िया कहे माई, इतना टापो टाप आज तक सड़िया ही ना मिली रही। हाँ? बहुत बखान करत रही माई तोर। अच्छा, अच्छा। ए, ले, देख बिट्टी फोनो कइ देहस। अच्छा, अच्छा। ले बतियो तो। हाँ बिट्टी। हाँ माई। पाऊ समनवा बिट्टी। अरे माई, जानत ही ना, जौन बहन भैया त सड़िया भेजवाई है ना, हाँ, हाँ। हमार ससुई हमसे झगड़ा करके अपने बिटिया के भेज देस। अरे माई, हम का बताई, इतनी निक निक साड़ी रहे, कुल बुढ़िया हमार बिटिया के अपने बेच देस। अरे बापा रे, हम इतना तोहे बिना मरत रहे, बीन बीन धरे रहे है। अरे राम, तो कुल पठाई देहे, सब का करी। अरे राम। का भरे माई? कहो का भा माई के? हाँ, देखी। कहो का भा अम्मा के, बताई ना। का भा अम्मा? अरे, उ कुछ बात ना हो, जौन अबहीं के न, अपने बहनिया के हम गए रहे साड़ी दे करवा चौथी वाली। हाँ। तो उहे कुल छोड़ के जौन हो न, ओकर ससिया अपने बिटिया के भेज देहे। उनकर ससुई? हाँ, जौन कुल बहनी के दे के आए रहे। हाँ। ई बिना माई रोवत है। जैसन करिहे वैसन पइहे। का भा? हमरा जौन सड़िया लइके आए रहा ना, बिटियन के उठाए कुल दे दिन, तो भले करे ससुई उनकर। जेकर जैसी करनी वैसे भरनी। अरे माई, ऐसे कर रहे? कुल उठाई साड़ी, हमार भइयो लइके आ रहन, फोन करन, हमसे बताएन, साड़ी लइके रहे। आए इनसे लेवे बिदा त हमें झौचिया के भगाए दिहिन। हम कहे, "चला ठीक बा, जैसे करबू तो करवा, माई खुदे देखिहैं।" का रे माई, ऐसे करे के चाहे तोरी के नाय? का करी भइया, हम तो कही हमार बिट्टी अलग के बाटे पहिरे ओढ़े दे दे, कहाँ पहिर पाएस हमार बिटिया। चला, भगवानो देखत रखा रहन। माई, आज के बाद याद रखू, पतोही के साथे जैसे करबू न, वैसे तोरे बिटियो के साथे केहू करत होई। ई बिदा पतोही के अपने इज्जत से रखबू तो तोहार बिटियो इज्जत से रहे। जैसे करनी वैसे भरनी। हाँ बेटवा। आज अगर अपने पतोही के बारे में अच्छा सोचे होतू तो तोरे बिटिया के बारे में गलत ना होत। कान रखा ई लागे, ऐसा हाँ बेटवा, ऐसा ना गलती करब कभो। हाँ, अपने पतोही के नहीं, तोहसे माफी मांग लेत है ना, फिर भी हम सतावे शुरू कर देइहैं। मांगा पतोही से माफी। ऐसन गलती न करे के चाहे, सास के पतोही के न सतावे कभो। माफ, गलती माफ। कौनो बात ना हो अम्मा, हमसे हाथ उथ जिन जोड़ा, ठीक हो ना? खाली तू अपन ये जौन करत है, कुल भगवान देखत है, कुल पाप हो, अपने बेटवा, अपने बिटियन के ऊपर अरे, हमसे बहुत बड़ी गलती में दुलहिन, माफ करा। जवन माई बाप करम कर रहा, तो उहे बेटवा बिटिया भोगत है। एका तू सोचा, पतोह थोड़को भोगिहैं, उहे बेटउआ पतोहिए, बेटउआ भोगत रहे, माइयो ससत होए, माई पिछुआ देखिए, हमार लाल बीमार है, हमार लाल का भवा, हमरे बिटिया का भवा। चलिए दोस्तों, आप लोग बताइएगा ये प्यारा सा कॉमेडी वीडियो आप लोग को कैसा लगा। दोस्तों, अगर पसंद आया हो तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और दोस्तों, कमेंट करना ना भूलो। चलिए दोस्तों, आप लोग से मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।